एक और शब्द है अजस। अभी ऐसे अजस जल्दी से नाहीं समझ में आवत, लेकिन अजस माने, अगर तू ओका अवधी से संस्कृत में कह दियो तो यश से बनत है। यश माने प्रतिष्ठा, सम्मान, इज्जत। और जौन यश से जस बना और जस से अजस बना, कि अजस होइ गए माने कोनो गलती होइ गए, कोनो अपयस लाग गए, कोनो लांछन लाग गए, कुछ गड़बड़ होइ गए, बदनामी होइ गए। वह संदर्भ में, वह मामला में अजस का इस्तेमाल होत है। अब वह सीता स्वयंवर में वह आवत रही यज्ञशाला में तैयार होइके। अब देखिन और गोसाईं जी कहत हैं कि सबके नजर सीते जी पे रही, सब देखत रहा, लेकिन केउ बोलत कुछ नाहीं रहा, सब डेराने रहा। काहे कि सीता यतनी सुंदर लागत रही कि उनके कोनो उपमा दीने नाहीं जाए सकत रही। ई संभवे नाहीं रहा कि कोनो उपमा देके ई बतावा जाए कि सीता यतनी सुंदर हैं। तुलसीदास का अपनो डर लाग लिखत के। तुलसीदास लिखत हैं, बालकांड में ई चौपैया आवत है कि सिय बरनई तेई उपमा देई और कुकवि कहाई अजसु को लेही। कि मने अगर हम यस किहन, कोनो उपमा दे कोशिश किहन सीता का, तो हम्मे सब कहिए ई कुकवि होए, कवि न होए, बहुते रद्दी कवि है, एका कुछ न आवत जात। और कुकवि के अजस जोन लागी, हमरे ऊपर लांछन लाग जाई, हम ई नाई चाहित। ये मारे हम सीता के सुंदरता के उपमा देबे न करब।